हाँ, पकड़ ले, ओ, पकड़ ले, या, या, या। अरे खुशी मनाओ भैया, गाँव भर में लड्डू वड्डू बाँटो। का हुआ भैया, बाहर से निकरा। हवा का झोंका रहा हमें लागत है। हाँ? किशन कन्हैया नंद घर बाजे बधाई। ओ, ओ, नाती होइगा, नाती होइगा। दोनों जने चूतिया हो, जब बियाह नहीं भवा तो गेदहरा कहाँ से पैदा हुआ? तू जाओ और अपन दुल्हन के आओ। हाँ। साथ में हमार बेटवा मेहरारू लेके आए, तुहार सबका मुँह करिया करे। बाबू, आशीर्वाद दियो। खुश रहो बच्चा, जाओ मेहरारू लेके आओ। यार, हम अपने मेहरारू के पहचानब कस के? ला बाबू से पूछ ली। हे बाबू। हाँ बच्चा। हम अपन मेहरारू पहचानब कस के? हाँ बच्चा, देखो, जौन लाल लाल साड़ी पहने हुए ना, हाँ, हाँ। वही तुहार मेहरारू आए। हाँ। और जाओ, वहाँ का लेके आओ और इनके गाँव वाले के सबका मुँह काला कइ दियो। हाँ, ठीक बाबू। समझो? फिर से आशीर्वाद दियो। जाओ, खुश रहो बच्चा, जाओ, जाओ। जौन लाल लाल साड़ी पहने हुए, वही तोहर मेहरारू आए। अब आपन मेहरारू ले जा, बाबू हमार बहुत खुश होइहैं। ए, हियाँ कहाँ तू टहरत है? चलो अपने घरे चलो। हुआँ लड़का भवा, सोहर वोहर सब होत बाटे, हियाँ पता नहीं टहरत है। 2 दिन से आज तोहे हेरत हन हम। चलो। के हो तू? तू हमें का भूल गए हो तू? जनते नहीं हन का भूल जइबे? अब फाजी नाटक ना करो भाई, चलो हुआँ गेदहरा भवा, चलो सोहर वोहर होत। बाबू बनाई न बाबू। कौन बाबू? किस गेदहरा? यो फर्जी हमार दिमाग ना खराब करो। ससुरारी उसुरारी से ज्यादा हम मतलब रखित नहीं। और सीधे सीधे चल दियो, नहीं जवन थपरा मारे गिर जाबू इठा। ए जी, ओ जी, जल्दी सुनो जी। देखो इनका। ई के है? पता नहीं। अब तू ही न बताओ भैया, हुआँ दुआरे चार मनई इकट्ठा हैं। चाचा, काका, नाना, मामा सब ही हुआँ बटुरा। बाबू हमरे कहिन जा अपन दुल्हन ले। दुल्हन? अब पहले हमार बतिया सुन लियो पूरी। लौंडा भवा बा। आज 4 दिन से सोहर होत बा, आज ढोल पूजी जी रात में। अब हम मेहरारू आपन लावे जाए तो गलत करता है ना? नहीं, पहले हमार बात सुन लियो पूरी। अगर मेहरारू हमार नहीं आवत बा, तो एक आध घंटा मारे के अधिकार है कि नहीं है? बिल्कुल। हम एक पूरी बात हमार सुनो पहले। ए, जैसे दुआरे हुआँ चार मनई इकट्ठा बा है, मेहरारू बाबू कहिन हमार कि जाओ ले आओ। वो यहाँ नहीं आवा है ना। चलो। ए भैया, ए, सुनो। भैया, बतिया सब ठीक है, हमार मेहररुआ कहाँ ले जाता हो? चल अंदर चल। रुक, रुक, एक मिनट। देखो भैया, हमें ऐसा मजाक पसंद नहीं है। हमरे बाबू साफ साफ शब्दों में कहिन है, लाल लाल साड़ी जी पहने रहे, वही तो मेहरारू है। लाल साड़ी है, है कि नहीं है? साफ बताओ, है ना? हाँ, तो लाल है। अरे, गेदहरा भवा है, भवा है कि नहीं है? दुआरे चार मनई आवा है, आवा है कि नहीं आवा है? आवा है ना? हाँ, कहो। तो अपन मेहरारू ले जाई थन तो कौन बेजा करी थन? और तू अपन मेहरारू कहता है का? बहाना ना बताओ भैया, हमें चूतिया ना बनाओ। चलो। ए भैया, ए, लाल साड़ी पहने हैं, ये तोहार मेहरारू ना हुआ है। ए, लेकिन बाबू हमरे बताए भैया, लाल साड़ी जो पहने वही तोहार मेहरारू। नहीं तो लाल साड़ी जो पहने वो तोहार मेहरारू, यस ना है। केहू और का होई है, केहू और देख लो। चल अंदर तू, चल। जा भैया। उधर नहीं, इधर जाओ। इधर। अरे जाओ, हरी जाओ भैया, हरी जाओ। अरे जाता हो नहीं। अब का है? फोन नंबर ले ली। भैया फोन नंबर नहीं जा, तू तो अजीब मनई हो। ससुर के आगे परदा में हम लुकाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे। अब का होगा? खाई अपना मर्दा पेट गड़बड़ाता है। उतरो। हाँ। यहीं बैठो, 10 मिनट, हम होई के आई था। का होइ गए, आजो हमार दुल्हन नहीं मिली यार, तीसरा दिन होइ गया यार। यह आदमी का जब भी कोई जरूरी काम होत है तभे एके पेट गड़बड़ात है। मन कहत है कि कौनो दूसर मनसेधू कइ ली। तू हियाँ है कुकुरिया हो, तो हम गाँव में हेरता हन, ये खेतवा में तू काव करते हो? वहाँ घरे गेदहरा भवा बाटे, सठौरा बटत बाटे, सोहर होत बा, चल घरे। फिर आ गयो? अबहीं वहाँ कौना में मिली तो रहन। मिली रही हो चाहे जौन भगवान, चलो घरे। वहाँ चार छिनार रिश्तेदार आवा है दुआरे पे, वहाँ हँसी कसारत होइ जी। चलो। देखे मा तो मनसेधू ठीक ठाक लागत बाय, यही के सथवा ना चली जाई। का सोचत है? चलो भाई, वहाँ दुआरे पे चार मनई आवा है तू। अच्छा, ई बताओ, ब्याहवा कब हो रहा हमार तोहार? बिना बियाहवे भए गेदहरा होइगा? आज चार दिन से हुआँ ढोल पूजी जात बाय, सोहर होत बाय, दादा हमार गाड़ी वाड़ी दान दे दिहिन। अब फर्जी मार दिमाग ना खराब करें, मार देब थबरा, चलो। ए जी, हियाँ आओ जल्दी से, वरना फिर अब तू जिंदगी में हगतन रह जाइए और हम हियाँ निकल लेबे। चल तू। आओ, जल्दी आओ। ए, कहाँ हो? कहाँ? कहाँ? कहाँ जात हो? ये पता नहीं, जबरदस्ती लेके जाता है। का भैया, समझाए रहे ना हुआँ, फिर आए क्यों यहाँ? चलो। कहाँ चले? नहीं, कहाँ चले? इनका कहाँ लेके जाता हो? आपन मेहररू हम ले जाबो? बड़ा हीरो बना हो तू। तोहार मेहररू है? चल। ए जी! इधर आओ। चला जाओ ना, जौन थप्पड़ मारब ना, चकरिया जाबो। और हमार मेहरारू है, बियाह के लावा हन। तो मेहरारू है? हाँ। कौन सबूत बा? कौन ठप्पा लाग बा तो मेहरारू है? चल रे इधर, चल। इधर आओ। सुनो जी, यस न माने, यहाँ का हेज्जा काटे का कूटे का पड़े। तो लतियावा जाए का? तो का आवाज भुनुन भुनुन लगाए हो? दादा हमार कहे रहे, जे लाल साड़ी पहने रहे, वह का लेके आयो। लाल साड़ी हम देख ले हैं, लेके जाई तहाँ। चाहे जे लाल साड़ी पहने। अरे यार, हमार भैया से, चल। हमारे भैया। बहुत मारी सार, हमारी साथ गोड़ टूट डारिस। बाबू के अपने कहे में आई गन, लाल साड़ी वाली मेहरारू कहाँ से हेरी हम? या हवा ओ ललकी मेहररुआ। ए, बहुत काम की हूँ, चलो घरे हुआँ। अरे हुआँ घरे लड़का भवा बाटे, हुआँ सोहर होत बाटे, और तू हियाँ पता नहीं काम वाम करते हो। चलो। ई के आय भगवान, हमें पहचानत पहचानत तो नहीं ना? हमरे ससुराल के तरफ के तो ना आय? का सोचत है भाई, बहुत ज्यादा टाइम ना लगाओ, बहुत की हूँ काम धंधा। चलो हुआँ चार मनई इकट्ठा भा है दुआरे भाई, बाबू कहिन कि जाओ ले आओ। चलो। चलो, देर हो गया हुआँ, थोड़ी बैठा भाई। अरे, साहब, मेहररुआ कहाँ ले जाए? ए, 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 रुक, रुक, रुक। ए, ए, ए। कहाँ ले जाता? छोड़, छोड़, छोड़। मार दो, कटाप गिर जाओ यहीं पर। और तू कहाँ चल दूँ? चलो उधर। अरे, तू कुछ भुलात हो भैया, हमार मेहरारू हुए। बाबू हमरे भेजिन है, कहिन जी लाल साड़ी पहने हुए, ओकर ले आओ, तोहर मेहरारू है। लौंडा भवा है भैया, दुआरे सोहर होत बा, चार मनई दुआरे प आवा है, एकदम जमोजम है, संझा खवाई पियाई, जाए दियो, हमें चले दियो, नहीं देर होए। तो रुकबो यार, ई सार कहूँ जानत तो नहीं कुल बतिया का? कुछ सोचो विचारो ना, चलो तू आओ, चलो। नहीं, अरे यार, ऐसे तो मेहरारू कैसे हुई जे? मैं दादा झूठ बोलता है? अब तोरे दादा हम का जानी यार, यार, मेहरारू हमारा, तू कहता हमार मेहरारू हुई जे? नहीं, तोरे कहे तो हम मेहरारू हुई जे। जा यार, रिस ना लगवाओ हमरे। यार, भाई, तुम सीधे मुँहे बात करते हैं यार, फर्जी हमार मूड ना खराब कियो। दादा हमरे भेजिन है कि लाल लाल साड़ी पहने, लाल साड़ी पहने जी ना है। अरे यार, तो लाल साड़ी हम खरीद के देहन भैया। हम आने आवा हन कि ना? अरे तो आने आवा, दूसरे के मेहरारू ले जाबो यार। कौन सबूत तोहार दूसरे के मेहरारू है? कौन ठप्पा लाग बा यार? हमार मेहरारू है। तो चलो, फर्जी वाला काम ना करो, चलो। का भैया, यहाँ काहे बोलछावर होत बा बड़ी? जय राम दादा। जय राम, जय राम। मेहरारू आपन आने आवा रहन। दादा हमरे कहिन है कि लाल लाल साड़ी पहिने हुए, वही तोहार मेहरारू आए। लौंडा भवा बाटे, 4 दिन से सोहर होत बाय। और ढोल काल पूजी जे दुआरे पूरा हचो हच रिश्तेदार भरा बाटे। अब ये कहत है कि मेहरारू हमारी आए। अब तू ही न्याय करो, बूढ़ बुजुर्ग लागत हो, देखे में तू ही समझदार लागत हो हमें। अरे नहीं भैया, हमार मेहरारू है भैया। हाँ, हम बियाह कइके लावा हन। बक चासे नहीं के, तहार मेहरारू आटे, सारे मेल ला हम जानी नहीं। मेहरारू वाले भाई हैं। लेके जा भैया, हाँ। ले जा, हम देखित के रुआ कर तू है। हाँ, चलो, चलो। हमरे आगे पैदा भवा। अब जान गयो सब, सच छुपत नहीं। वहाँ बतावत। अरे, गड़बड़ भैया। अरे सारे तुम्हें भाई जा जियल, कह दे FIR। पूरा गांव जाना था कि तुम मेला लेके आवा रहो। आज हमार बेटवा मेहरारू लेके आए, इनके गांव वालन के सबका मुंह करिया होए। आपस से आगे अपन घर बाय। हाँ। घूम काहे रहे? ओए! अरे तुम! अरे मेरा बच्चा! देखो मेहरारू लेके आ गया! हमार बच्चा आ गया मेहरारू लेके! अरे, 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 खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बच्चा, बहुत बढ़िया किहो भाई, पतोही आए गए। अब हम सारे पट्टीदारन का मुंह करिया करब। हाँ। जाने, और चलो सबसे पहले अंकित किहाँ चला जाए। आओ तो बच्चा, आओ अंकित किहाँ पहले चलो। आओ, चलो, चलो। आओ, आओ, पहले। आओ तो बच्चा, आओ, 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 आओ। अरे अंकित, ओ अंकित, अरे बाहर निकलो भाई। का चाचा, का हाल है? अरे अंकित, देखो, हमार बेटवा मेहरारू लेके आएगा, ठीक है? हाँ, वाह, वाह, वाह। या देखो, हमार बेटवा मेहरारू लेके आएगा, जाने हो? अब तोहार मुंह करिया करब। ई सार कहाँ से मेहरारू लेके आएगा, वो बिना बियाहे के? अरे भाई, पहले मेहरारू के मुँह तो देखाओ, ऐसे थोड़ा करिया करा लेबे। मेहरारू के मुँह देखाओ। मुँह देखबो? और का? हाँ, हम ना देखाउब बाबू, हम मुँह ना देखाउब अपने मेहरारू। अरे, हो सकत भाई लड़का हुए तो बनाए के लाए हो। ए। हमें संतुष्ट करो ना। अरे, हमरे घर के हमार पतुआ है, हम काहे मुँह दिखा दी भाई तोहे? हाँ? तो हम मुँह काहे करिया करब जब देखाबो ना तो? तो ई बात है। और का? बेटवा, मुँह दिखा दीन जाए। दिखाओ फिर, का बताइए। दिखा दियो, बिटिया, मुँह दिखा। मुँह खोल के दिखा दे। अरे तू हो, तुहे हम कहाँ कहाँ नहीं हेरेन है। जहाँ रहे हुआँ काहे नहीं हेरे हो? अरे तू मेला में हेरा के रहू तो मेला में तो तुहे हेरत रहन, तू देखाबे नहीं भऊ कहूँ हमका। हम तो मिले रहन, तुम कहाँ हेराए गए रहे हो? का गड़बड़ हो? तू चुप रहो। मेहरारू हमार अटे मेले में हेराए के रही। चलो अतना मानी थे कि तोहरे जाति आए गए। ई का भई बेटवा? बाबू, हमें कुछ पता नहीं ना, लाल लाल साड़ी दिखाए रहे हो। हम लाल लाल साड़ी देखन लेके चला आए, हम समझेन हमरे मेहरारू आए। हाँ, तो दूसरा मेहरारू ले वो। तू चलो अंदर, तू अब आए गए ना अपने घरे, अपने घरे चलो। बाबू, कुछ करो भाई, नहीं जा भाई, मेहरारू जात बा हमार। अब निकलियो ना तू बाहरे, इनके सबके चक्कर में। जाओ यहाँ डोल जाओ तो सब यहाँ बाबू, हमार मेहरारू गए फिर। अरे बेटवा, चलो दूसर मेहरारू आ जाए। हे, हे चाचा, हियाँ आओ, हियाँ आओ। का भाई, बताओ। अरे पहले मुँहा तो करिया कराओ आपन, ऐसे थोड़ा चला जाबो। अब जाओ, लाल कौआ, लाल कौआ, लाल कौआ। लाल कौआ।